बाबा, धनवा कटिया? धनवा कटि कहाँ गवा यार? संजय से कहे ना। हाँ। बताओ रे तू, संजय मान जाए 500 मा। बेरोजगार वही घूम लें, लेकिन वो धान ना कटी। ना कटी है? अब वो वही तैयार ही ना है यार। उसे जैसे हम कहें तो वो कहीं पंडिते खेल लो, टुक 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 चलावत है, कतरा पावत है, कहीं 400 दे आवत है उनका, फिर वो 150 के ले आवत है, का ले आवत है, तो वो रह गए ना। तो जैसे कि कहेन ना कि जैसे काट दें धनवा में, तो जैसे मैं का कहेन कि जैसे बताइन नहीं कि धनवा काटे करती, कहेन कि 500 रुपया ठेका देबे, देबे, तब कटबे। हाँ, वो ठेका के बात तू कहाँ सुने हो? हाँ? अरे, हमहू जान पाए। हाँ, तो सुनो, संजय हमसे कहिन, बात सुनो सीरियसली। हाँ। उनसे हम बात किए ना, हम कहेन 500 रुपया में हमार तू धान कटवाई दो। हाँ। तो संजय हमसे ये बात कहिन, कहिन जैसे कि अगर तू 500 में दे दो, तो हम चाहे 200 रुपया में कटवाए, वहाँ तुका कोनो दिक्कत ना है। अब वो 250 में सुना है, तुका फिक्स करा था, तो तू 250 में धान कटियो यार, इससे अच्छा तो तू 400 में, 500 में तू हमरे काट दे। है ना, हाँ। जैसे काट दे, तो मैं जैसे बताएन कि 500 में हम ठेका लेबे, तो 500 में ठीक है, ठेका लेते तो काट दें। और जैसे हमरे पास पठाए थे, जैसे हम टुक टुक चलाएं तो कोनी बीच हम काट देबे। तो वो कहते तू टुक टुक को नफो ही ना पावत हो, तो इससे अच्छा 500 तू हमसे ना ले लो। टुक टुक में नफा काहे नहीं पाई थे? जब चलाई थे टुक टुक तो नफा तो पइबे काहे ना। 200, 300, 400 जौन बचे तो यार, तू दोनों जने खाली गुमराह करत हो। गुमराह ई करत हो, सुनो, गुमराह ई तू करत हो कि संजय जानत हो का कि हाँ, संजय बतावत है, कहते हम कटबे ना करबे, तू का करो, तू रुपया के लिए तैयार हो, तो देखो तोहार सबके का काम होता है। अच्छा। हाँ। तो एकरे लिए हमें संजय से मिले के पड़ी। हाँ, मिलबे तब भाई हम बताई सकी कि का बात किन, का नहीं किन, काहे ठीक, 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 मिलिए, ठीक, ठीक। संजय से मिलबे तब भाई तो बताई पाबे। हाँ, कोई बात नहीं। का बात बा। जैसे लेकिन हमार धान 20 बीघा कटे के चाही। तो कट जाई, लेकिन संजय से मिलबे तब भाई हम बताई पाबे। हाँ, और ठेका के मने अभी कोनो दिक्कत नहीं, एक महीना बाकी है। हाँ। एक महीना बाद तू जो लड़कन का, वो हम तो कहते हैं यार, फेसबुक पर वो निकाल दो यार। हाँ, कि का कहा थे, हाँ। कितना करना है? अरे, वो का कहा थे, जो ऐसे ऐसे रहत है, ऐसे मोबाइल में ऐसे लिख दो ना, ऐसे ऐसे। हाँ। तो का कुछ कहा थे, ऐसे लंबा लंबा रहत है। और वो का ऐसे लिखा रहा, तो वहाँ लिख दो कि मने फलाने के यहाँ ऐसा ऐसा है, धान काटे के 500 रुपया के हिसाब से, बीघा के हिसाब से भैया मिल जाई। ठीक है, निकाल दे। हम बता दी, वही में धान काटो तो धान तक करिए धान। हाँ, तब यार, तब ठीक। ये मैं बताई दी, ये हमार कह दो, धान काटे के, ठीक? जैसे कह लो कि हमार धान का कटवा काट खत्म कर दो, बाकी धान खत्म हो जाए, बाकी पैसा के पैसा देबे, और बाकी जहिया खत्म हो, तहिया एक पैक दारू या शीशी पकड़ा देबे। तार धान 2 दिन में कट के खत्म हो जाए। धान कटवाओ तो यहाँ की वो नाच बंद हुआ है। नाच नहीं बंद हुआ, धान कटवाओ। नहीं, नहीं, तू का लागित है हमका है? लागित नहीं है, तू सब काम तो निकाले मतलब है। अच्छा, सीध आदमी देख कर तू सारा मजा ले रहे हो। अरे ना। दारू की व्यवस्था कइ दो, फिर कुछ देर बाद बताओ, कह दो, कहूँ से चले जाओ, वहाँ से मिलत हो रंडी वंडी उनका। अरे यार, हम धान कटवाए थे तिवारी। अच्छा, ठीक है, ठीक भैया, पंडित भैया, तो ठीक है, ठीक, जाओ व्यवस्था करो। और सुनो, हाँ, हाँ। जाओ, जाओ, मतलब वही, वैसे वैसे कहा, और यार, एक काम कियो, तो जल्दी में व्यवस्था करवा दो, जैसे अगर ना हो पाओ, तो हम 15-20 दिन के अंदर में कहूँ दूसरा अलग देख लीजिए। ठीक, ठीक, हम तिवारी से मिलके तब बताइए। ठीक, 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 ठीक। जय सिया राम।